अरे बड़की जिज्जी, बड़े जने कहाँ गइन? अब यह जान लियो कि सुबहिये क नहान हुअत है, ठीक है, तो बलाए लउतिन, गोड़ैतिन का नहुआए वहुआए देती तुहैं। अरे हमार बहिनी, वन्हे काव कही, जैसे वो पहिले रहे ना, तैसने वो अबहियो बाटे। जानिउ, कहूँ अपन बैठा उठा हुइहैं, ई ना सोचिहैं कि अच्छा सौरी सांगा हमरे घरे परा है, तो कम से कम घरा बैठा रही, मनई सौरी रखावत है। लेकिन वह आग देखो सुलगत है कि नाहीं सुलगत है बहिरे। अब अपना पता नाहीं कान कहाँ गायब है। रोटी बनाए के दे, खाली रोटी, जवन मोट मोट रोटी बनाए के दे हैं कि सोंठी से खाई नाहीं जात है। मना कहत है कि एका हम तूर तूर यारी से काट काट खाई। अरे भवानी परे जाए, हमार जिज्जी इतना खराब काहे बनावत है? अब बहिनी काव कही, केहू से कहे ना, इनका आदतिया नाई सुधरा है बहिनी, ना सुधरी। जानिउ, इनका जियरा बहिनी चकल्लस में लागत है। ये ई ना सोचिहैं कि हम दरीना पुरनिया होई गए बाटे, चार ठो हमरे बाल बच्चे होई गए, तो हम ऐसा ना करी। कहत रहे कि चला जाई तोहरी मौसी के बिटिया के ले आई, चला जाई तोहरी मौसी के बिटिया के ले आई। तो हम कहेन, उहो एकसरुआ बाटे, पढ़त लिखत बाटे, घरा केहू नाई है, फिर यहाँ बिरही महीना है, पाँच पाँच पेड़ महुआ है मौसी के, और बीने उहे जाती है, ये नाई माँ कहाँ चला जाई ले आई, तो हम बोले नहीं है, ठीक है, कि का जाबो बिरही महीना में लावे, बस वही खातिर रिसिया गए। तब से हमार बहिनी और खराब बनाई देते, रोटिया वोटिया उठाए बांग मार दी तो खपड़ाई फाट जाए, लेकिन रोटी नहीं टूटी। अरे जिज्जी, तब बुलाए ले, आखिर बहिनी जी का तो आने जात है। अरे हमार बहिनी, काव कही दादा, काव कही तोहरे सबसे। तब की नैहरवा गए रहन, जनता ही रही हूँ, मौसी बिटिया आई रही हमरे। अरे दादा, लाग रहे ओकरे पीछे पीछे लाग रहे, काव पावे वैसे काव बतुआए लिए, अटका रहे जियरा कहिया। ठीक है, तब बहुत बोले, झगड़ा लड़ाई किया ना, तब आए है। अबही का नाई कहा हमार बहिनी, अबही की तो यहाँ से जाही नाई कहत रहे, और कि तो वहाँ से अबही का नाई कहा, ओका देखे रहे। ठीक है, वो खाना बनावत रही डेहरी किनारे बैठ के, वहीं जा कान का फुसुर फुसुर बतुआत रहे। वो छत पर चली गए कान का फैलावे गेहूं या धान या सरसों वरसों, वहीं पीछे पीछे गए। अरे हमार बहिनी, पीछे पीछे, पीछे पीछे ओकरे चले। अच्छा हे जिज्जी हे, ई कुल बात बतकही छोड़ा, ई तो रोज के हमरे सबके बात बतकही है। वीडियो में बहुत लोग कहे रहे सोहर होए चाहे, सोहर होए चाहे, तो जिज्जी हमार कुछ होई जाए। रतिया भये नंदलाल हो, साझे आई ननदिया। रतिया भये नंदलाल हो, साझे आई ननदिया। काठे का पलना मत लइहो ननदी, काठे कई पलना मत लइहो ननदी। हमरे तो चंदन रिवाज हो, साझे आई ननदिया। रतिया भये नंदलाल हो, साझे आई ननदिया। चांदी के गुजहा ना लइहो ननदिया, चांदी के गुजहा ना लइहो ननदिया। हमरे तो सोना रिवाज हो, साझे आई ननदिया। रतिया भये नंदलाल हो, साझे आई ननदिया। अरे सूती कपड़ा मत लइहो ननदिया, सूती का कपड़ा मत लइहो ननदिया। हमरे तौ रेशम रिवाज हो, साझे आई ननदिया। रतिया भये नंदलाल हो, साझे आई ननदिया। अरे साझे भये नंदलाल ननदिया आई पाहुनिया। उठो भाभी जरा चाय बनाए दियो, उठो भाभी जरा चाय बनाए दियो। घर में ननदी रानी शक्कर नहीं है, घर में ननदी रानी शक्कर नहीं है। शक्कर वाले का बंद दुकान, ननदी आई पाहुनिया। साझे भये नंदलाल ननदी आई पाहुनिया। उठो भाभी जरा पूड़ी बनाई दियो, उठो भाभी जरा पूड़ी बनाई दियो। घर में ननदी रानी आटा नहीं है, घर में ननदी रानी आटा नहीं है। आटे वाले का बंद दुकान, ननदी आई पाहुनिया। देखो, मंतरिया भी है आए, कहाँ रहे हो? अरे चला गए हम गुप्ता हियाँ हिसबवा करे, देख ली कतने के कुलिया है सर सामान तोहार, तो कहत रहे कुछ ना हुए तो दई दो थोड़ बहुत। तो हम कहा अब देखो भाई, अभी बरही वरही है, पैसा खर्चा है ज्यादे, अभी देवे ना पाई, वही में कुल लाग गए टाइम। बड़के बापा, सही सही बताई दे, तू कहाँ रहे हो? काहे तै जानत है कलुआ, बताओ, तहीं बताओ। तहीं बताई दे सारे, तहीं बताई दे, कहाँ रहे हम? तू ना कहूँ गए रहो, ना तू कहूँ आए रहो, पुरबा यहाँ बैठा रहो खटिया पर। शाबाश, शाबाश कल्लू। अच्छा, अरे, ई तो कहो कि खटिया बैठा रहन पुरबा, यानी तो कह देते चौखटवा बैठा रहन, भुइयां बैठा रहन, लोटत रहन। हाँ, और बढ़ाए चढ़ाए कहा कर। मने ई बताओ, बढ़ाए चढ़ाए काव कहत है, बढ़ाए चढ़ाए काव कहत है? अरे तुहूँ बउरही हो यार, देखत ही हो कि हम बाहरे रहन, ई तोहरे लगा बैठा है, तो ई कैसे जानी कि हम कहाँ बाटी? तुम्हें सोचे के चाही। ऐसा है ना, जाओ काढ़ा बना के लेके आओ, ठीक है, मरच वर्च डाल के यहाँ। तो बनो से सब बैठी रही, सोहर वोहर गात रही, सबके गटई बैठी गा है। काढ़ा तो बनाए लेब, लेकिन सूखा मरचा खतम है। यही पर हमरे मुँह से जद्द बद्द निकलत है, एक बात जान लियो, सूखा मरचा काढ़ा में कहाँ लागत है, बताओ ई। हाँ, तो जब कही थे बोलाई लो अपने नैहरे से केहू कहिया, एक मिली बाय बैठी है, शायद पढ़ाई वढ़ाई ना है, छुट्टी है, बोलाई लो। वो अपन बनावे काढ़ा कैसे बनाई जाई, चाय कैसे बनाई जाई, और का सुठौरा कैसे खून जाई, बिल्कुल यार हम का जानी। हाँ, हाँ, बोला ली थे, हम जाने कि नहीं, लेकिन तू नहीं जा बोलावे, सुखे भैया के हम भेज देते, जात लिया लावत है। और तू है, जवन तू घरे रुकते नहीं, तहार गोड़ी नहीं रुकत ना, और जो तू रुकी गयो 10 मिनट के लिए, अरे तो तहार हम बहुत बुरा हाल करब। भैया, तब बोलवाए कौन फायदा यार, जब हम घर ही नहीं रुके पाई। अरे भाई, बोलाए लियो, लेकिन काव कहाँ धरा है, या तो तू जाओ भीतर बताओ, और या तो हम खड़ा होके बताई कि देखो ये धरा है मसाला, ये धरा है चीनी, ये धरा है, तब तो नहीं। बहुत जगह सुने ना, वो चाय पत्ती की जगह ही वो फोरेट डार दीन चैया महिया, तो वह तू चाहती हो जाए, हमें खड़ा होके बतावे पड़ी पहले। नहीं, ठीक है, ठीक है, तू बताओ, बताओ, हम घर में चारों तरफ कैमरा लगवाई। अरे हे जिज्जी, हे तुहू चुपाई मारो। भौजी, पाए लागी, कहो कैसन है उ? खुश रहो भैया, ठीक बाटी है, जाए के रहत हुआ हमरे नैहरे। नैहरे? नैहरे का करे? अरे उहे हमरे बहिनिया कहिया गुलबिया जाए के लियाए लो तो भैया, तनी काम वाम करत ही। हम तो ऐसन कही था ना भौजी कि अपने अम्मा कहिया बोलाई लो, बूढ़ा कहिया, वो बैठी रही है तो तुम्हें कोनो टेंशनो नहीं रही। अरे सारे सुखवा, सारे तोका फांसी चढ़ाई देबे, ऐसन कुछ सलाह देबे तो। अरे निरहू भैया, तो का हो गया, घर के जिम्मेदार रही हैं सबसे। हाँ तो सही कहा थे, अम्मा बुलाई ली, अम्मा आई गई तो तुम्हें का परेशानी है? बिल्कुल परेशानी है, परेशानी है, परेशानी है। अब दुई दुई अम्मा का हम बैठ के चाय पियाई, एक तुहे लड़कन के अम्मा का, एक तोहरे अम्मा का, तो सबके ठेका लिहे बाटी। एक तो हम वैसे कुछ नहीं जानी थे, वो बैठी हैं करी हैं बैठ के हफिए 1 घंटा, वो कौन काम करी हैं बोलावत हूँ? अरे गुलबिया आई तो दौड़ दौड़ काम करी, अभी हल्लुक दिए के है, तू कहू नहीं कि खट से कही के लाके दे दी चाय, तोहरे मुड़े पे तेल दे दी, तोहर गोड़ दबाई दी, तोहर कुल करी, और अम्मा के बोलाइबू तो बैठ के अम्मा के सेवा करबू कि आपन करेबू, का होई बताओ? हाँ, हाँ, बड़े जने सही कहा थे। अम्मा के बोलाइबू तो तोन्हू के सेवा करे पड़ी भाई, पुरनिया आदमी आई। और गुलाबी बच्ची आई गई है तो दौड़ दौड़ सोट सठौरा मसाला बुकवा और खाना पानी मोहारा दुआरा चौवा चांगर कुल देख लिया है। हाँ, हाँ, सही कहत बाटिन। तो निरहू भैया, एक काम करो ना, पेट्रोल के दाम दे दियो, कुछ फल फलहार के दाम दे दियो, और जाए रही हम। ऐसा है सुखे, पैसा तो भाई एक्को हमरे है नहीं, जौन कुछ रहा तो हम लगाए दिहन, कुल आहार वाहार जौन कुल अस्पताल में देख पड़ा, खर्चा दुनिया खोई गया का जानत हो। अब देखिए, हमरे पास पैंट बचा है, बुशर्ट बचा है, कहो तो सारे निकाल दी और ले जा बेची आओ। अरे निरहू भैया, तू कोनो प्रधानमंत्री हो कि तहार कपड़ा करोड़ों में बिकी? अरे तहार कपड़ा हम जेका दई दे पहिरेंगे ना, ते वो हमें दुई सोटा मारी। कही मने कहाँ से गन्हाउर गमनाउर मैला कुचैला कपड़ा केकर लाइक दई दियो है। तो भैया देख, हमरे पास नाई है, एक काम कर, भूजा उजा गठियाए ले, बूड़े धैले, और तब पैदल चला जा। अब पैदल ही लिहे चलाए, ठीक है? संझा बरे हम लौटी आए, संझा नाई हो चाहिए कि संझा हो जाए, गौधरिया ना बर्दाश्त करब सरऊ तू से। अरे निरहू भैया, अब गौधरिया कौन बात है, पैदल जा तो राते हो सकत है भाई। तोहरे बड़ी बतकही आवत है, जैसे तू अपना छिनर झपट हो ना, वैसे तो सबका जानत हो। तो सुखे अकेल नाई जाइए, कलुओ का साथे लेके आ तो जाए, अकेल तो नाई जाए भाई। और अकेल जाए है केहू का, तो खाली हम में जाए है, कहो हम जाए रही अकेल। मने तू चला जाबो तो खाना पानी के बनाई, के बनाई देई बताओ ई? जाए कही गोड़ैतिन के लावे साइकिल बैठाए कहिया, बुकवा पीसे कही कुल के कही के देई? अरे भाई, ये तोहार दुई चेलिन है ना ललका दखिनहा, जौन हमेशा लाग रहा थी, आखिर में लाग ही तो कुछ करिए नहीं, हैं? और रही बात गोड़ैतिन का, तो कलुआ के भेज दियो, वो चला जाई साल ले आई। चलो अच्छा ठीक है, सवेर होए दियो, तब वही लागे बताई, रात भर हम सोचब अबहीं। का सोचबू, का सोचबू, का सोचबू रात भर? अरे यह कि तुहे भेजी कि सुखे भैया के भेजी? हे भैया, तोहरे से तनी रात भर प्रार्थना की हो तो अगरबत्ती जलाए दियो सुबेरे उठ के कि हमरे ही पक्ष में निर्णय आवे मोटका के, हम ही भेज दिए, ठीक है?